तुम चलती हो तो दिल धड़कता है, तुम चलती हो तो दिल धड़कता है। हमार बात मान लियो सुखे काका। अरे राजू, ई तोहार हार्ट अटैक के समस्या होई, एकर इलाज बहुत जल्दी करवा लियो, नाहीं त जान लियो कहियो निपट जाबो तू। दूर से देखा तो लगती है हसीना, दूर से देखा तो लगती है हसीना, पास जाकर देखा तो आ गया शरीर में पसीना। अरे वाह भाई वाह, तेरा क्या मुखड़ा, अरे वाह भाई वाह, तेरा क्या मुखड़ा। जैसे कोयले का टुकड़ा। कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। अरे राजू, आइटम बम का जमाना है, उड़ा दो साले को। तू आया हवा का झोंका तेरे साथ आया, तू आया हवा का झोंका तेरे साथ आया। हमें तो लगता है बड़के बप्पा आपने फिर से नहीं नहाया। पलकों पर रुका है समंदर तेरे खुमार का। अभी तक मैं बदला नहीं ले पाया तेरे बड़े भाई के मार का। फासले और बना लो, मैंने एतराज कब किया है? फासले और बना लो, मैंने एतराज कब किया है? तुम्हारे तो फरमाइशों के चक्कर में मैंने एक ही कच्छे में अपना पूरा उम्र गुजार दिया है। मैंने तुमसे प्यार किया अबला समझकर, मैंने तुमसे प्यार किया अबला समझकर, और तुमने अपने बाप से ही पिटवा दिया हमें तबला समझकर। अरे बड़के बप्पा, अरे उ नाय रहिन, देत रहिन करिया वाली। अरे हाँ त और का, अरे राजू बढ़िया तो है, अगर कायदे से खियाए पियाए पउबो तो दूध और दही के कमी नाही होई। अरे बड़के बप्पा, अरे राजू, भैंस गोरू के अलावा भी ये दुनिया में बहुत चीज करिया करिया होत है। अरे हम करिया करिया स्प्लेंडर के बात करत है, भैंस गोरू के नाही। अरे लगनहा आए रहन हमार बहुत दूर से। देखो भाई झिनकू, हम त इतना कहब, बियाह शादी के लफड़े में मत पड़ा। अरे ये एक ऐसन चीज होत है ना, ना ही एके तू लील पइबो और ना ही थूक पइबो। जिंदगी भर जान ला खाली चूसत रहबे। दिल दिमाग तोहार जौन थोड़ा बहुत चलत है ना, शादी के बाद जान ला ब्लॉक होइ जाए, ब्लॉक। बिल्कुल कांटे वाला बात कहा बड़के बप्पा तू त। अरे बड़के बप्पा, लेन देन में राजू कोनो कमी तो नाही देत बाटन, बहुत ठीक देत बाटन। और लड़की, लड़की तो जैसे हीरोइन। एक बात जान लियो झिनकू, सबसे बचाए लेबो, लेकिन ई गाँव वालन से तो नाहिन बचाए पाबो। ई गाँव में सारन एक से बढ़कर एक लुक्खा बैठा रहत है। अरे बनवारी भैया, अपने सहूर का प्रचार न करो। जैसे तू हो वैसे सोचत बाटो पूरे के पूरे गाँव वाले हन। अरे अपने चलते पूरे गाँव वाले के बर्बाद ना करो। अरे माने स्थिति देखत हो झिनकू, अभीने से इतना बेताब है। अरे सुंदर नारी, सुंदर नारी का मतलब समझ लियो एकदम उत्तराखंड। जैसे उत्तराखंड में सुंदरता तो बहुत ज्यादा है, लेकिन एक बात जानत हो, मुँह आपदो बहुत आवत है। एकदम कांटे वाला बात किहा बड़के बप्पा तू त। चुप्पे मार के कलुआ ते बैठा रहे, नाहीं त तोहार कांटा तोहरे पिछवाड़े में घुसाइब। ऐसन बात है बड़के बप्पा, तू हया हमसे जरत। अरे सही कहत है झिनकू, कतौ से हमें जले के बदबू आवत है। अरे ई जरे के बदबू नाही आवत है सुखे, बतिया ऐसन है कि कलिया अपने गौवा में एक जगह रहा शादी, और ई झिनकुआ जाए के बलभर हींचे से, ऊ रायता, ऊ रायता खाए से न, वही एकरे पचा न होई, वही के बदबू आवत होई। अरे छी छी। अब देखो बड़के बप्पा, अब राजू चाहे तू रिस रहा और चाहे खुश रहा, सदिया तो हमका करहिन का है। अरे करवाए दियो, करवाए दियो निरहू और कल्लू दुनहु लोग मिलकर। और एक बात यहू जान लियो, शादी ब्याह करे के बाद अगर टाइम पे घरे न पहुँचा न तो चार गारी सुनबे। मेहरारू सुनाए, अरे कहाँ रहे मरत रहे, अबे तक पहुँचा नाही तू, का करत रहे? और एक बात यहू जान ले, अगर कहीं गलती से 2-4-5 मिनट जल्दी आ गया न तो कहे, अरे काहे आज जल्दी चला आया, काम धंधा नाही रहा का? ई सब परिस्थिति भैया झेले के पड़त है। अरे राजू, हम झेलत है ना, ई सब बात हमका पता है। अगर कहीं गलती से भैया हमरे मोटकी के नइया मेहरारू पाइ गया न तू, त जान लिया खियावत खियावत एकदम से भिखार होइ जाबे, तबो ओकर पेट नाही भरी। अब हमहन के देखा भैया, हम बाहरवों के काम करीत है और थका हारा माना घर पे जाइत है, घरों के काम करीत है। अब का करबो भैया, अब संजोग है, अब जब फंस गवा बाटी तो करे के पड़बे करी, अब न करब तो खाब का? अब हो या जौन बप्पा, हम बियाह तो जरूर करबे। चलो ठीक है भैया, जब तोहार इतना शादी ब्याह करे के मन है तो कइ लियो, हमार जिंदगी तो कटतइ है, तहारो कटी।